जब जब जनमे बालकवा त कंस ही मारई, त कंस ही मारई हो। रामा अब की त करत अजोरिया ललना हम खेलवती, ललना हम खेलवती नु हो। रामा खुल गए हाथे हथकड़िया जनम केरी बेरिया, जनम केरी बेरिया नु हो। रामा सुति गए सब पहरेदार जो आपउ रामा जनमेउ, जो आपउ रामा जनमेउ हो। राधे राधे भैया लोग, कैसन हैं आप सब? जन्माष्टमी के हार्दिक शुभकामनाएं मोटका जीजी की तरफ से। और सोहर सुन के आप लोगन के पता चल गया होई कि आज जन्माष्टमी है, है ना? तो हमहू जात है साफ सफाई करबे। साफ सफाई कई के पूरा घर द्वार सफाई के नहाए धोए के भूखी रहे के बाद हमें व्रत रखे के है। आ शाम के फिर पकवान उकवान बनैबे, नीक नीक पकवान बनैबे, कन्हैया जी के भोग लगैबे जब उनके जन्म हो जाई। तो जाई थे सारा काम करे। अरे बड़की जीजी, राधे राधे। सुबेरे सुबेरे जैसे आँख मीजत उठन, त देखेन तू सोहर गावत ही। हमके पहिले सुन ली तब टोके बड़की जीजी। कसम से बड़की जीजी, तहार सोहर सुन के दिल खुश होई गे। एकदम कन्हैया जी याद आइ गे सुबेरे सुबेरे। आज त जन्माष्टमी है, ये है। अब भैया लोगन के हमरे तरफ से शुभकामना। का हो भैया लोग, सही कहे है ना? सबके जन्माष्टमी के हार्दिक शुभकामना ललका जीजी के तरफ से। अरे ललकी, ते सोहरवा सुनत रहे? तब का जीजी, जैसे तू शुरू करी जैसे हम आए खड़ी भयन है। अरे मोरी माई रे, हमें तो पता ही नहीं रहा। अरे जीजी, जाइत बा हमहू साफ सफाई कइ लेब, नहाई धोई लेब, कुल तैयारी सौकेरे कइ लेब, जन्माष्टमी मनाई थी, चलबू नाई देखे? मने हो लियो, वहाँ हम चुके वाली हुई। जात है बड़की जीजी, हमहू सफाई ली हटुआ। जाओ, जाओ ललका, जाओ, जल्दी जाओ। जसोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। चलो भैया, साफ सफाई होइ गया, अब जाती जल्दी से नहाए वहाए के फिर आई खाना पानी बनाई। अरे का हो जीजी, आज सुबेरे सुबेरे नहाए चली आई, का बात है? का दखिनहा, तुम्हें पता ही नहीं है का है आज? सुबेरे सुबेरे नहाए चली आई, तू नहीं नहाबो धोइबो का, ऐसे रहबो? अरे का हो जीजी, नहाए जात हो? हमार तो आज मूड नहीं रहा नहाए वहाए के। अरे भतरा काटो, तुम्हें का पता रही घुंघटारो, तुम्हें कुछ नहीं पता रही। खाली उनके घरे, उनके घरे घर दुआरिया दियो बस। कौनो तीज त्योहार पर्व आवत है, ओका तोहरे नहीं पता रहत है। अरे आज जन्माष्टमी हुए और का हुए, जात ही नहाई पूजा पाठ करब, भूखी प्यासी रहब बा, ऐसे रही दिना भर। तुम्हें पता नहीं है तो तू रहा वैसे। अरे जीजी, हमें तो पता ही नहीं रहा। आज 4-5 दिन से अगोरी थे जन्माष्टमी आई तो भूखी रहा, और जन्माष्टमी मनाई जाई तो देखे जाब। और हमें तनिको सुधिये ही नहीं रही गे जीजी, राम जाने कसम से कही थे, भगवान कसम तनिको हमरे सुध नहीं रही गे जीजी। अरे हमें इतना नीक लागत है कि तुम्हें हम का बताई। हाँ भतार काटो, तुम्हें कोई थोड़ी पता रही। जाओ जल्दी नहाए धोए लो, पूजा पाठ कर लियो। अब भूखी रहे को तो रही जाओ आज, बिहान साधु सन्यासी लोग कहे हुए जानी, आजे रही जाओ। ठीक है हो जीजी, जाइत है। चलो भैया नहाई लिहन, और ये काम इहो खत्म हुई है, कपड़ो बदल लिहन, पूजा पाठ हुई गए, अब चली खाना पानी बनाई ली। अब जौन कहा कि त्योहार के खुशी अलग ही हुआ है। अब जाए तो छोला पूड़ी और खीर कुल बनाए के धई दिया भाई, 12 बजे के बाद भोग लागी, कन्हैया जी के जन्म हुई तब। अब बनाए ना धई के थोड़े निश्चिंते बैठे, उनका भाव भजन करब। श्री कृष्णा खड़े मधुबन में हंसे अपने मन में, राधा के घर जाना है। श्री कृष्णा खड़े मधुबन में हंसे अपने मन में, राधा के घर जाना है। राधा के माथों पे बिंदिया जो सोहे, बिंदिये में हीरा मोती जड़ दो, फूलों से गला भर दो, राधा के घर जाना है। आ देखियो भैया बहिनी लोग, गावत बजावत हमारे कुल खाना तैयार होइ गए। आ जानी नाई परा तनिको भर की जान परा हुए। देखो छोला बनायन, खीर बनायन, और चावल बनायन, खाली पूड़ी बनावे के बाय। बस पूड़ी बनाई ली, छुट्टी पाई जाई। अरे वो लोग खाए के होई तो चला आयो हमरे हियाँ। अरे जीजी, या बड़की जीजी। का हुआ रे ललकी? अरे बड़की जीजी, छोलवा तहार बड़ा नीक लागत है, तनी छोलवा हमें दे दियो। हम ना खाली खिरिया बनाएन है और पुड़िया बनाएन है। छोलवा सोचे ना बड़की जीजी से मांगब, बड़ा नीक बनावत है। यही माना छोलवा बनाएन नहीं आएन, पहले जनाई दिन खाए से पहले दे दियो बड़की जीजी ना। या लिया भतार काटो, त्योहार के दिना नाई छोड़ती मांगे कि ना जाई मांगे। कम से कम त्योहार के दिना तो व्यवस्था कैली। देखत है कचवाई देथिन भैया लोग, कचवाई देथिन है ललकी दखिनाही हमें। त्योहार के दिना नाई कहती कि लाओ अपना हम बनाए ढारी। चल रही है बड़की जीजी से भीख मांगे, दे दे बड़की जीजी। का कहती बड़की जीजी, देबू कि नाई देबू? अरे लिहा जाऊ, ललका, कौनो बात नाई है। तनका भोग वोग लगावे दे, जनमा होइ जाए दे, भोग वोग लगावे दे, तब दे दी कि पहिले में तुहे दे दी हम?